झिनकू, तू यहीं रहो ना बेटा, यह लिए हम बेच के अब्बे फटाफट आइत है। कहूँ जाओ ना घर छोड़ के, घर रखायो, नहीं तो कुकुर बिलार अंदरवा हल जइहैं। ठीक है मम्मी, जाओ बेच आओ। हम कहूँ नहीं जाब मम्मी, घर ही रहब। आलू ले लो आलू, आलू ले लो आलू, 10 रुपया किलो आलू, आलू ले लो आलू, 10 रुपया किलो आलू। घर के खोदल हुए आलू ले लो आलू, 10 रुपया किलो। अरे बड़की भौजी, तू ही हो अलुइया बेचत ही हो? कैसे अलुइया देत हो बड़की भौजी? 10 रुपया किलो है अलुइया, ले जाओ सुखे भैया, आलू पराठा बनाए के खाओ। घर के खोदल हुआ है, अभन के खोद के लेके आइत है। अरे भौजी, और कम भौवा लगा लियो तो ले लियो 2-3 किलो, ज्यादा महंगा बा। नाहीं, एसे कम नाहीं लागी। अरे बड़की जिज्जी, तू ही हो अलुइया बेचे आई हो? हाँ बहिनी दखिनहा, हम ही होई। ले लो आलू, 10 रुपया किलो दीत है, बड़ा नीमन आलू है। अरे बड़की जिज्जी, कलिया आलू बजरिया से लेके आए रहे, अभिन बा अलुइया? अलुइया अभिन नाई चाही, गाँव और घूम के बेच लियो। हम तो जानी कि कहूँ कुजड़िन हो आपन बेचे आए ही, लेकिन हम नाई जानी कि तू ही हो। अब के लिए खोई तो तोहरे ही किहाँ से लिया चले अइबे तोहरे घरा ना बड़की जिज्जी, अलुइया खरीदे। तोहरे तैयारे होइ गइल है, हमन के तो अभिन बोवल है, अभिन देखो एक महीना के बाद तैयार होई कहूँ। अरे दखिनहा, ले लो अलुइया, बड़की भौजी के बड़ा नीमन आलू है, देखो सुन्नर सुन्नर है, ले लो 2-4 किलो, सड़ थोड़ी जाई, भले खरीद के लाए हो, लाए के रख लियो, आखिर में बिहान नहीं परसों फिर खरीदे जाबो ना दखिनहा। हाँ दखिनहा, खरीद लियो, सुखे भैया सही कहत हैं, अलुइया ले लियो, बड़ा फ्रेश आलू है, देखो बड़ा बड़ा होइ गया है। जिज्जी, थोड़े भौवा कम लगाओ तो ले ली अलुइया। 4-5 किलो ले ली, कुछ भौवा 8 रुपया लगाई लो जिज्जी। अब तोहरे लिए 50 पैसा कम कर देब किलो के पीछे, 9.5 रुपया लगाई लो, बस इतने करब, ऐसे कम लगाइबे तो घाटा होई हमार। अरे ले लो हो दखिनहा, 9.5 रुपया लगाई दिए, कोनो ज्यादा रेट नाई है, ले लियो। तू काहे नहीं लेते सुखे भैया? अपने लेते नहीं, हमें कहा तो ले लो, ले लो। अरे तू ले लो तो हम ले ली। अरे ले लो, नहीं तो ललका बहनी कहूँ से आइ जइहैं तो अब कुल तोलाई लिहैं। मैं तोहरे खड़ा होई के खाली तकते रह जाबो। ले लो दोनों जने। सही हो दखिनहा भौजी, ले लियो, ले लियो, नहीं तो आइ जइहैं ललका भौजी तो कुल तोलाई लिहैं। अब दसेक भाव में कुल तोलाई लिहैं। अरे दखिनहा, ले लियो अलुइया, नहीं तो बाद में पछताबो। नहीं तो सजो कटोरा लेके हार से हार जाए के आलू के सब्जी मंगबो। हम तुम्हें कई दाई देखे हैं, हमरहू घर आवलियो मांगे। अरे कम से कम खरीद तो लियो। हमें तो कब देखे हो, कब देखे हो, कब देखे हो कि हम सब्जी मांगे तोहरे घर आए ही? अरे दखिनहा, ना रिसियाओ, रोजे तो जाली हार से बाहर मांगे। रिसियाए वाली कौन बात है बड़की जिज्जी? कहिया हम गए हैं केकरे के मांगे? काहे हमें सभे उड़ावला? ऐसे ललका जहाँ पइहैं जहाँ उड़ाए रहिहैं, जैसे तुहूँ कहत हो।